कुछ ना, ना, दुइ टाली खदिया ढोआए के ना, मर्दन। चला यार, लेट होत बा, मामा के जाए के बा, पहली बार जात हई। देखा, रास्तो ना देखे ही। यार, मामा के खातिर देखी ले आए रहन 1 किलो गुड़, बाग कौनो खाए लिहिन। चला, अब के ले 300-400 के मीठा, 50 रुपये किलो गुड़े सही बा। चला, ठीक बा, बा जरूर। चला, ठीक बा, चलत ही। बिरगी उर्गी बा कि ना? चला, ढेर दिन बाद साइकिल चलावत ही। चली मामा कही तनकी कतौ शादी उदी ठिकवावा। दुनिया मांगे सोना चांदी, हम मांगी मेहरारू। हे भैया, हे भैया, हे, रुका हो। अरे भैया, कहाँ जात इतने सबेरे सबेरे? सारे टोक देहा, सबेरवा सबेरवा। कहाँ जात हा? जात ही इलाहाबाद, अपने दादा के फूला लेके चलबे। अरे भैया, इतना दूर इलाहाबाद चला जाबे ई साइकिलिया से? और का? हवा निकरिए। का कहे? अरे साइकिलिया के भैया हवा निकरिए, देखत हा? अबे इलाहाबाद नाय। अबे आए दिल्ली से, पहली बार जान ले अपने मामा खिया जात ही, इलाहाबाद सारे थोड़ो जात ही। तू जैसे पूछत रहे वैसे बताए देहन। जात ही अपने मामा खिया पहली बार। अरे मोर भाई, मामा खिया जाता तो हमहू लिया चला, बहुत दिन होइए घूमे टहरे। और मैं तो आप तो व्यवस्था होइए छेना वाला। सारे छेना खाए खातिर चलत हा। चल बैठता हूँ, चल आओ। चल ले बैग पकड़, मामा खिया चलते रहा रसगुल्ला खाए। ये पधारी मुड़वा पर। अरे मुड़वा पर न धरा, टांगा। मुड़वा पर धरत हा। चल। ले सारे रसगुल्ला खात हा मामा खिया। कहाँ के सारे पनौती मिल गए त सारे। अरे निकाल सारे गोड़ दबान दा। निकाल, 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 निकाल। अरे, अरे, रसगुल्ला। मारे करिया दूर दे, नौसिखिया का भा? अरे सारे नौसिखिया नहीं। पहले जानत होई तो उबे न करी यार। अरे भाई। करिया टूट गया मामा। टूट गया रे का? ले आ सारे रसगुल्ला मला भी पे। देखे, ई बैगिया मामा के खातिर 1 किलो गुड़ धरे रहन, बा सारे फोड़ डारे उहो। अरे, करिया। मामा के गुड़ धरे रहन 1 किलो। अरे, दिया बैग। ले बैग पकड़, बैग पकड़, चल। करिया, तू हम ना जाब अब, जा। ले, ले, हम ना जाब। ले। ना जाब, रसगुल्ला एक ठे ना ही, ना जाब। ले, चल, बैठ। अबकी लेकिन पीछे बैठब हम। हाँ, बैठ। ए यार भैया, तू गिरवा आन्हर आ गया का? ई साइकिलिया कैसे उठावता यार? ये तू उठावा, ये। अच्छा, अच्छा, मारे अच्छा। करिया दूध है, बतावा ता। चल, आओ, बैठ, आओ, बैठ, आओ, आओ। बैठ, बैठ, बैठ। आगे आवा, आगे। आगे ना, हम पीछे बैठ। अरे, आगे आवा। पीछे बैठत है। बैठा। नहीं, हम पीछे बैठब। चला। चला। रसगुल्ला खियाए। अरे, आराम से चले यार भैया। हाँ, मैं खियाए। यार, हियाँ त कई रास्ता बाटे, कहाँ जौन है, कवन आटे? यार, हमनी कहीं चल जा। भैया खड़ा है, पूछ ले यार। कहो ए भैया। अरे यार, ये बभन गाँव के रास्तवा कौन गा है? ए, ये गए, आया ही है। इसे चला जाओ, इसे। कौन, ई वाली? हाँ, वह पतर की गली पकड़े पकड़े। मामा त हमरे ई बताए रहिन हो। नाही है आटा, जा इसे पूर्व माथे, इसे चला जा। ऐसे? हाँ, हाँ। देखा ना, भाग गलत रास्ता बताया। नाही राजू, गलत काहे बताओ, इसे चला जा सीधा। यह बा रास्ता ही जंगले में किया है। चला हो। हेलो, हेलो, हाँ, कहत ही दुई मुर्गा का? हाँ, देखा भेजे ही। अरे कहती दुइ मुर्गा भेजे ही, कहती गा हाँ, यूरी भेजे ही, परदेसिया लागत है कुछ ले हैं। अच्छा, कहाँ है? अरे ऐसे भेजे ही बगियो मर की। चला ठीक है यार, बहुत दिन हो गया है। हाँ, हाँ। तो ढेर दिन से शिकार नहीं मिला है, आवे जा आज। चला। काम हो गया, खर्चो बर्चा ना है ना। चला। आवत है, कुछ आज कमाई हुई है। चला ठीक है, हाँ, लेहे होइहैं इन्हन, काहे से पूछी हमसे रास्तो, गलत रास्तो बता देन इन्हन का। बहुत बढ़िया किहा, बहुत बढ़िया किहा, आवे जा आज व्यवस्था हो जाए इनके सबसे। आज गया तोरे सब दोस्त, आज बलिक बकरा बन्या, आज दोनों जने मामा खिया जाता है, जा मामा खिया आज। चला आज घुमाइत मामा खिया तू कहाँ। ये कौनो गाना सुनाओ यार। मारे करिया तूर जा राजू, गाना कहा था, गाना बस सुनाई तू का। अबे, ये तो जंगल आए, रास्ता गलत तो ना हो चुका है। खाए के? अरे। कौन आ रहा है? रुक, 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 कहाँ जाता है? का भैया? रुक, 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 कहाँ जाता है? मामा खिया जाते हैं। कहाँ हियाँ जाते हैं मामा खिया जंगलवा में? हैं? मामा के ये तो रास्ता है। ठीक है, बहुत बढ़िया रास्ता है यहाँ। तू सबका अब मामा खिया ना, हम तुम्हें सब ससुरारी पहुँचा देते हैं। चल निकाल जौन लेके। रास्ता है भैया। निकाल, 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 जौन लेके। निकाल मोबाइल, निकाल, पैसा निकाल, जितना ले हो सब। भैया, हम कुछ ना कहिए। बैगिया में, ए, बैगिया में चेक कर, बैगिया में का ले है? सर। बैग चेक कर। नहीं, मामा के गुड़ धरे हैं। धर दे, कनपटिया में लगा दे, मैं धर दे मैं। चल, निकल। बैग, बैग, बैग ना, बैग। ये मामा के गुड़ बाटे। बैग ना। जल्दी चेक कर का बा। जेबी में मोबाइल निकाल। चल, चल, भाई, भाई। जल्दी। मोबाइल दे, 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 पैसा दे। जा, जा, जा। पैसा ऐसे निकाल। मामा खिया जाबे। मोबाइल निकाल। का ले आए हैं? अच्छा, चल। मामा खिया ना जा भैया, अब छोड़ दे। जल्दी कर। अरे छोड़। जल्दी कर। ओए, चुप। चुप, जल्दी चुप। जा भैया, जाए दे। कहाँ जाबे अब? मामा खिया। मामा खिया जाबे? अच्छा, अबे मामा खिया जाबे। अरे, सब कुछ जा घरे, भाग, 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 भाग। अरे मोरे मारे, ये तो सारे छोड़ ले, सब लाई के बह गया, ये साले मिठाई उठो, ये सब छोड़ ले साले। भैया, भैया, छोड़। कहाँ जाते हैं? भैया, छोड़ दे। जल्दी बैग में चेक कर, कहाँ गोड़े गिरी भैया, तोरे छोड़ दे। गोड़े ना गिर। छोड़ दे। एक मिला भाग ले, तू इन बचा। गुड़ा, सामान मान ना। पापा लुधियाना साड़ी माँ बैग। रुक, एक चैन निकाली पहले। दे दे भैया, भैया। चैन दे, चैन। जल्दी कर, जल्दी। निकाल ले भैया, लेकिन माँ भैया दे दे, भैया लेकिन। मोबाइल, मोबाइल है, मोबाइल, मोबाइल ले बा। भाग जल्दी, भाग, भाग ना, मार के गिरा दे, भाग। ये तो सार गलत रास्ता बता दे। रसगुल्ला के चक्कर में हमार चैन ले ली, मोबाइलियो ले ली। अब का होए यार? मैं माँ किस्मत खराब है यार, सारे बैग लुटवा दिए हमें। कहाँ गा सार, अब कहाँ जाए अकेले? का होए भैया? लागत बस यार, आगे का? तू सारे नहीं। गोदी कौन तैयार बारा है? तो सोने लगे। मामा किहाँ जात रहे साले। लुटवाई दिया सारे। एक चैन के चक्कर में हम आज चैनवा लइ गे तोर? लइ गे, मोबाइलियो लइ गे। मोबाइलियो? तब तो घरे पीला जावे बचवा। एक रसगुल्ला खात है। चल। चल। करे गुड़ा हमार बा? गुड़ा आए, आए, घंटा बा। गुड़ा ले आए। ये हमार चैन एकदम लूट ले, गुड़ा ले आना है। अच्छा, चल सारे, चल। चल मामा के यहाँ चल। चल, मामा उठाओ साइकिल। उठाओ, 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 उठाओ। उठाओ, उठाओ। चल, चल, चल। चल। बैठ सारे। कहाँ चलबा? कतौ घरोर ना देखात है। अब कैसे रास्ता पूछा जाए यार? लौंडा से पूछे ना आपकी, सार तबही सार गलत बता दे रहा सार। अरे लौंडा से पूछे ना, हाँ। एकदम ना कोनो बूढ़ो से पूछे, पहुँच जावा जाए। या ये दादा देखा या घास छोलत है, देखा या खड़ा, पूछ ले, पूछा। दादा, हाँ, दादा तो वहाँ है यार। हाँ, दादा है, पूछ ले। ले साइकिल पकड़, हम पहुँच के आवत है। दादा से पूछ। दादा पूछ ले। दादा, जय माँ। जय राम दादा। ए दादा, ए दादा, हमरे मामा के रास्ता कौन है दादा? दादा, ये तो सरवा बोलते ना, ना डंडा। दादा को दादा ही नहीं है। भुतला है नहीं यार। हैं? अखियो चुनिया के बकात है। दादा है? दादा ना, पुतला है। अरे यार। तो सार पुतला है। दादा को दादा है, चड्ढी मूत मारे हैं, देखा। ओहो। लीक होइ गए नीचे बस। चल सारे, चल अब। ओहे, आई घर का? तोका पता भाई, हमें का पता है? तोहार रिश्तेदारी है, तोका पता है, हमें पता रहे। अब ये पहली बार हमहू चलत ही, और कहत रहिन छता उता नाय लदा है, खिड़कियो छोट छोट कटाए रहिन, लदइहैं का, मुर्गा मछरी रोज खाए के कह दे। देखा ना, दूसरे घरे कब जाबे ना, हाँ। अखिया उखिया करिया कर दिए तार, मुसर उसर फाड़ डली। अबे वो नहीं किया ते, चल देखा जाए। चला देख ली तो। कि अरे सारे हमें बिरकिया बागे ना है। ये घर देखा, है। देखा। पूछ सारे, पहले पूछ। मामी, ए मामी। पूछ ले सारे, ना तो फिर पिटाई जाबे। बे लागत मामा घर आई है आए। सारे वीडियो कॉल करत रहिन ना कि दरवाजवा सारे जैसे ताजमहल गेट देखात रहा है। कबाड़ खाना है, ताजमहल है। बे वीडियो में ऐसे दिखाते रहा। वीडियो में वैसे ना दिखाता, तो आँखिए चोनी है ये। बुलाओ, बुलाओ, मामी को बुलाओ, बुलाओ। ले, ले, साइकिल खड़ी कर। कहाँ मशीन में हलावता है यार राजू? खड़ी कर, खड़ी कर, खड़ी कर, बुलाओ मामा का। अरे मोरी माई रे, मारेन सारे करिया तोड़ डारेन। बुलाओ, देख तो। मामी, मामा। अरे अंदरवा जा, अंदरवा। अरे बाटा के हो? अंदर से बुलाओ। कौन है? अरे। अरे भैया, तो दिल्ली से आ गया? हाँ, हाँ, अरे। कौन पान चढ़ी अरे, गाँव के हमारा लड़किया है। मार ना, मार ना, गाँव के लड़किया। जानत रहन भैया। बैठ, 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 बैठ। मार दे। अरे, जाए दे, जाए दे, रसगुल्ला बा खियाओ सब। देहिया वहिया। हमरे ताई लाया है, कल हाँ, हाँ। अरे, ले जा अंदर खोला, दिल्ली वाली मिठाई है। जान ला बच गया। तुम्हें रसगुल्ला के पानी पियाई थे, तोहार देहिया वहिया सही होई है, सारे मारे घरे माला चला जा। एक धा गिरवा दे, गिरा दे, और चैन सब लुटवा दे, मोबाइल, मोबाइलियो गए। तो घर में का करे हला चला जाता? अरे राजू, तू ही तो कहा यार, राजू घुसे का? अरे हम क्या मोहरवा पर से बोलौते ना, तो तू घर में हल जाता है। राजू अपने कहा अब भाई, मार तो अखियों के सुजाई देती। जौन लेहे है कौड़ी ले आसा आँख ना, अब तोहार वैसे गेंदा ऐस होई जा। अरे वो रसगुल्ला खाए मामा किया, सारे तुहिन पनौती मिले हैं। चुप, अब जब रसगुल्ला मुंह में धरम ना, तब मजा आवे। चल सारे चुप रहो, आवत बा का? लेकिन सारे के खाया, एक खाया तू बस। रसगुल्ला। ला भैया, पनिया पिया। ये कैसे इतने बड़े डेलवा में लेके आए हैं? अरे तो गिर उड़ जात तो चोटे लाग जात ना। ले। ए, चीनी के पानी पहली बार। अरे राजू, रसगुल्ला खाओ का? ई चीनी ले आ। रसगुल्ला सारे पे बदियम ले हैं, खाए के जब निकबे, खनवा पचे के लिए तब रसगुल्ला लेके आई हैं। ले। चला जाओ ना। ले। हाँ, अब का मुंह में डाल, मुंह में, मुंह में। जैसे दवाई उवाई पिया होता है। अरे पियासा रहे तनी तेज से दवाई ना पियो ते और का? छेनुआ मिलबे ना की, का पी पानी। चराओ के छेना खात है। बतावत है खाए के बदिया में मामा हमरे देत ही जौन है पचे के लिए। ले, ना पियब। अरे, खाना काव बना बा? मुरई के साग बनाए का, तू जानता बकरा बनाए है। बहुत तेज भूख लागी है। मुरई के साग? मामी उमी कहाँ गई? खेतों में दो टाली खाद रही बहावे का, तो गए हाथ गए में बहा, बहुत मौके से आए भैया, चला बहवाए दे खदिया। अरे, खाद बहवावे हम दिल्ली से आए हैं। मोर भैया खाद न बहवाओ, कहीं जाए टूट गया तो। एक काम कर, सुन। चला, चला भाग के ले चुपके। कल्ले से बैगिया मंगाओ, कह दीन जाए कि जाते दोस्त से अपने मिले, ओकरे बाद जौन है भाग चला जाए। ना खाद सारे दो टाली बहावे के पड़े, गड़बड़ाई जाए का जान ले। बहनू, बैगिया लेके आवा तो अब यहीं खावा दही में सब। का बा भैया, खानवा ना खावा? नहीं, कि दोस्त के सामान लेके आई, दे दी वो बैगिया दे। अच्छा, लावत फिर ओकरे बाद आवत है लौट के हम सब। आया जरूर में। अबहीं तुरंत आवत है। ठीक बा। खाद उद ना कुल ढोक बा। खाद ना काबू कुल ढोक बा, खाद ढोक बा, इनका आई खाद ढोक। खाद ढोक नहीं, जानता है? बस भले बहाना बता के भाग लेना, दुई टाली खदिया ना ढोवाई के मरतीन तोहर। बलडूट हो जा शरीर। बलडूट सही कहा। तोहरो खाद निकाल लेतीन। अच्छा? हाँ, भले अच्छा बहाना है। 1 किलो गुड़ो एमे बच गया, चला साले रास्तों में खाए के। हाँ, चला। बढ़िया सोआ जाए। चला।